कुल तैयारी तो कइ लिए, अब चली अपने ससुरारी। नैहरवा तो बहुत दिन रह लिए। छोटका भैया के बियाहवा में आए रहे, अब तो बियाह शादी होइ गए, अब चली अपने ससुररिया, यहाँ रह के हम का करी? लेकिन जाए के पहिले नईकी भौजी के कनवा भरत चली। का करी, ननद है ना, बिना झगड़वा लगाए मना हमार मनबे ना करते। जब झगड़वा लगाई देत है तो मना ठौरी होइ जात है। जात है छोटकी भौजी के ऐसन कनवा भरीब, ऐसन कनवा भरीब ना कि दुइये चार दिन में आपन चूल्हा चौका अलग कर लइहें, जैसे हम आपन चूल्हा चौका अलग कर ली अपने ससुररिया में। छोटकी भौजी, काव करत हऊ छोटकी भौजी? काव करीब काव, ये बैठ के तोहरे भैया का अगोरत हई। बियाहे के बाद मनसेधू लोग के अपने मेहरारू के लगे रहे चाही, तो पता नहीं कहाँ चला गइन, बैठ के अगोरत हई है। तब भौजी आपन घर परिवार छोड़ के नया नया घर में आए है, अच्छा तो नाहीं लागत होई, लेकिन कौनो बात ना है भौजी, रहत रहत सब सीख जेबू। नाही, ऐसन कौनो बात ना है, बिटिया तो होइबे करथिन पराई। जब तक बियाहवा ना भय रहत है तब तक नैहरवा अपन परिवार रहत है, अब बियाहवा के बाद ससुररिया अपन परिवार होइ जात है। तो जैसे नैहर वैसे ससुरार, एक परिवार बिटिया छोड़थिन तो एक परिवार पाई जाथिन। तोहरहू तो बियाह शादी होइ गवा, बियाहवा के पहले ये नैहरवे तोहर परिवार रहा, और जब बियाहवा होइ गवा तो ससुरार तोहर परिवार होइ गए। जात रहे अपने ससुरारी, तो सोचे जात पहले एक बार तुमसे भेंट करत जाई। जानत है भौजी, छोटका भैया के पहले हमार बियाहवा माई हमार करवाई दीन है। दुई भैया के बियाहवा माई पहले कराई दीन, ओकरे बाद हमार बियाहवा भय, ओकरे बाद छोटके भैया के बियाहवा भय, तब तू आए गए। अब जब तू आए गए है तो तीनों देवरान जेठान मिल के घर दुआर संभारत जा। अब हमहू चली अपने ससुरारी। लेकिन जाए के पहले हम तुमसे कुछ कहवैया हई। अबहिन तू नई नई यहाँ आए है, यहाँ के बारे में तुम्हें कुछ पता होई ना, तबो तुमसे हम बता देते। जानत है भौजी, हमार भैया ना 50,000 रुपया महीना कमाथिन। ई ले, ई तो 50,000 के नाम सुनते ही गिर गईन। तोहार भैया 50,000 रुपया महीना कमाथिन? अउर नाही तो का? काहे भैया तुमसे बताइन नाही? नाही तो, तोहार भैया तो हमसे कुछ बतइबे नाही किहिन, बतइबो नाही करिहें तुहें, काहे कि जब उनके लगा एको रुपयवा बची तब न बतइहें। का कहिउ बहिनी, 50,000 रुपयवा तोहार भैया कमाथिन, तबो कहती उनके लगा एको रुपयवा बचबे नहीं करते। का करथिन कुल रुपयवा? देखो भौजी, जब तू केहू से कौनो बतिया ना हमार बतइबू, तबे हम तुम्हें बताइब। नाही, नाही, हम केहू से कुछ नहीं बताइब। कौन बात है? तब सुनो भौजी, तुसे हम बताए दिए ना कि 50,000 रुपया हमार भैया कमाथिन, जितना कमाथिन ना, कुल पैसा दोनों भौजइये धरा लेथिन। 50,000 रुपयवा में से पाँचो रुपया उनके लगा ना बचते, यही मारे तुमसे बताए देते। जानत है भौजी, बड़की भौजी या मझली भौजी बहुते चालाक हईन। छोटके भैया के पैसवा से बड़की भौजी या मझली भौजी अपने लड़कन के पढ़ाई लिखाई, कापी किताब, कपड़ा लत्ता, हगना मुतना सब छोटके भैया के पैसवा से होत है। ये लोग तो छोटके भैया के बियाहवा करवावे नहीं चाहत रहिन, काहे कि जानत रहन कि अगर बियाहवा होइ जाई तो ये लोग के एको रुपयवा मिली नहीं। ई तो कहो छोटके भैया के बियाहवा हम जबरदस्ती कराए है, तब तू आयु है। यही से तुसे कहत हई कि तू आपन चूल्हा चौका अलग कर लो, तबे तोहार पैसा बची, नहीं तो ऐसे दोनों जनी ले लइहें। का कहियो, चूल्हा चौका अलग कर ले? अरे अब्बे से हम चूल्हा चौका अलग कर ले तो सब काव कहिए? अरे तू हमार बतिया समझत ना है, चूल्हा चौका अलगाए लेबू तब ना तोहार कुल पैसा बची। अरे केतना खैबू, बहुत खैबू, 10,000 खैबू, तबो तोहार 40,000 रुपयवा बची कि नहीं बची? और नाही तो अगर लुटावे के मन करे तो ऐसे लुटावा करो, हमार का बा, हम तो चली जात ही अपने ससुरारी। यहाँ रहे के बा तुहें, चाहे आपन पैसा लुटाओ चाहे बचाओ, हमार का बा, हम तो अपने ससुरारी चली जाइब। जब तोहरे हाथवा में पैसा ना रही तब ना समझ में आई कि पैसा उड़ाए से होत है कि बचाए से होत है। बतिया तो बहिनी सहिए कहत हैं, कौनो खराब नाही कहत हैं। दोनों भौजइये इनके कुल पैसवा धराए लेथिन, अम्मा कुछ कहतिन नाही। माई अगर इतने कहे वाली रहतिन ना, तो तोहरे बियाहवा में सोना जगह चानी गहना ना देतिन। जौन मांग टिकवा तू पहिरे है ना, कौनो सोना ना है, चानी के ऊपर सोना के पालिश माई चढ़वाए तुम्हें दिए हैं। अपने दोनों पतोहियन के चक्कर में ही पड़ी रहिन, जैसे जैसे इनके दोनों पतोहिए कहत गइन वैसे वैसे ही करत गइन। का? ई सोने के मांग टीका ना है, चानी के है? हमार बाबू तिलकिया में उतना रुपयवा दिए रहिन है, चानी के मांग टीका पहिरे खातिर? खाली मांग टिकवे नाही, ई जौन झुमकवा हरवा पहिरे हउ, इहो चानी के ऊपर सोना के पालिश चढ़ावा बा। एन्हे देखो, ई तो बतिये सुन के बार बार गिर जाथिन। यही मारे तुहें समझावे आही कि अबहिन टाइम बा, संभर जाओ, नाही तो लोग लूट खइहें। अगर तुहें आपन पैसवा बचावे के हो तो यही लागे जाए के अम्मा से कह देव कि तू आपन चूल्हा चौका अलग कइ लेत हो। अब तो तोहार बियाह शादी होइ गवा, अब के का तोहार बिगाड़ लेई, कम से कम तोहार पैसवा तो बची। अच्छा भौजी, अब हम चलत हई, आपन तैयारिया कुल कइ लिए ही, ससुररिया जाए में हमें बड़ी देर होइ जाई। अब हमार जीव जुड़ाए गे बहिनी, अब कउनो हमरे चिंता फिकिर नाय बा। दुई बेटवा एक बिटिया के शादी त पहिलवे कराए दिए, रह गए रहा छोटका, छोटका के बहुत धूमधाम से शादी कराए दिए। बियाह शादी कराए तो कराए, लेकिन खर्चो बहुत होइ गए। बियाहवा में देखावा के चक्कर में कर्जा से लद गए। का करी, छोट बेटवा रहा ना, धूमधाम से तो करही के पड़ी। बस इहे एक चिंता रहि गए कि जैसे जैसे कर्जवा लिए है, ओका ओका तो हमें लौटावे के पड़बे करी। का यहाँ अकेले बैठ के सोचत है अम्मा? का सोचत है? इहे सोचत है कि सबके बियाह शादी कराए के तो छुटकारा पाए गए, लेकिन एक चिंता रहि गए पैसवा का। पैसवा तनी ढेर खर्चा होइ गए छोटके के बियाहवा में। अब जैसे जैसे पैसवा लिए ही ओका तो हमें देही के पड़ी। का करे के ओतना देखावा करे गई है? बियाहवा थोरो में होत है, ढेरो में होत है। देखो दुलहिन, छोट बेटवा रहा, एकरे बाद और कउनो लड़के बियाह के रहे नाहीं गए। ए लिए जितना शौक रहा सब आपन शौक पूरा कइ लिए। और तुहू लोग तो कुछ ज्यादा खर्चा करवाए दिहू। बरतिया में कउन जरूरत रहा डीजे करवावे के? का कुल पैसा तोहर डीजे में खर्चा होइ गए? जब ओतना देखावा किहू तब नाहीं खर्चा भय? हाँ, बतिया तो सही है, लेकिन जैसे जैसे लिए है ओका लौटावे के पड़ी। तो तनी तुहू लोग अपने अपने मरद से कहा जाओ कि वहू लोग कुछ पैसवा मिलावे। देखो अम्मा, तोहरे बेटवा से तो हम कहे रहे, तो कहत है 2 दिन बाद हम जात है बम्बई, उहाँ काम धाम करिब, जौन पैसा मिली तब माई के देब। अबहिन मंगबू त अबहिन नाय दे पइहें। तोहरे बेटवा से हमहू कहे है पैसवा देवे के लिए, तू तो देखते है ना तोहर बेटवा खटिया पड़ा है। छोट भाई के बराती में एतना नाचिन कूदिन, एतना नाचिन कूदिन कि बीमार पड़ गइन। तो कहाँ से जइहें काम करे, कहाँ से तुम्हें पैसवा देइहें? अपने अपने मरद से जाके कहा जाओ, जल्दी जल्दी कामे में जाए, जब पैसवा कमा के देइहें हमें तब न कर्जवा चुकाइब। उ तो जइबे करिहें अम्मा, तनी अपने छोटके बेटवा से कहा, अब तो बियाह शादी होइ गए, घर में बैठ के का करिहें, अब अपने काम धंधा में निकरे। अरे दुलहिन, अबहिन ओकर नई नई शादी भय बा, कैसे कही बहरवा जाए के? नई नई शादी भय बा त का मनई घरा में हरदम ओलियान रही, काम धंधा पे नाय निकरी, हरदम मेहरारू के मुँह ताके से पेट चली? ये मारे कहत है ने अम्मा कि तोहार छोटका बेटवा तनी ढेर पैसा कमाथिन, पैसवा देइहें, कर्जवा जल्दी उतर जाई। और हमरे मरद के कहा 10,000 रुपया महीना कमात हन, केतना कर्जवा उतरी? तू लोग के ना कुल बतिया हम लुकाए लुकाए सुनत हई। अरे दुलहिन, तू का करे चली आयु यहाँ? अब्बे केहू देख लेई त काव कही? काहे, हम यहाँ ना आ सकते? ए छोटकी, तनी आपन अवजिया नीचे कइके बात कर। नई दुलहिन के एतना ऊंचा आवाज में नाय बोले के चाही। अइसन कउन बात होइ गए कि जउन तुहें यहाँ तक आके कहब जरूरी पड़ गए? काहे, तू ना जनतू? अबहिन हमार नया नया शादी भय, हमरे मरद के भेजत हउ बहरे कमाए, और जेकर एतना दिन बियाह शादी के होइ गए, घर में बैठ के खाए। अरे छोटकी, एक बार कर्जवा उतर जाए ना, ओकरे बाद चाहे ते कमाए जाए दिए, चाहे अपने लगा बैठा के रखे, केहू तोका नाय कहे जाई। तोर आदमी तनी पढ़ा लिखा है, ढेर कमात है, कर्जवा जल्दी उतर जाई। और हमरे लोग के मरद का है, अनपढ़ गंवार हैं, केतना कमइबे करत है, 10,000 रुपया में काव घर के खर्चा चली, काव कर्जा चुकी। एक बतिया हमरो तनी सुन ले जाओ, एतना दिन जउन चला चला, लेकिन अब वैसा नाय चले देब, चाहे भले हमें अलगे काहे न होइ जाए के पड़े। अरे मोरी माई रे माई, ई देखो अम्मा, अइसन दुलहिन लइके आए हो कि तो बदरम चत्ती लगावे वाली बाय, अउते भरे में अलगाव बिलगाव करत बाय। तू लोग हमरे आदमी के कमाई पे तोहरे लोग आपन खर्चा चलावत जात हउ, लेकिन अब अइसन नाय होए देब, भले एक चूल्हा से दुई चूल्हा होइ जाए घर में। ई तुसे के कही छोटकी दुलहिन कि हमरे छोटके बेटवा कमाई पे घर भर के खर्चा चलत बा? अबहिन कई दिन तुहें आए भय, एतना जानकारी होइ गए घर के बारे में? अगर हमरे जानकारी नाय बा त केहू हमें कहे वाला नाय बा? तोहार बिटिया से बतिया के हमसे कहिन है। बतिया तोहरे कुछ समझ में आए अम्मा, के कनवा भरे बा? तोहार बिटिया भरे हैं। रुको, यही लागे जात ही अपने बिटिया से पूछे। घर में नई नई दुलहिन आए बा, ओकर कान भरे चली हईन। चलो, यउन काम हम्मे करे के रहा, उ तो कइ दिए। अब ये लोग आपस में देवरानी जेठानी समझत जाए। का समझत हइन हम्मे? हम ननद हई ननद, ऐसे सहजे में केहू छोड़े वाली ना हई। जाके ऐसन कनवा भर दिए हई छोटकी भौजी के ना कि दुइये दिन में चूल्हा लेके अलग होइ जइहें। अरे जब सब केहू अलग रहिहें तब ना हमार दाल गली। तीनों जनी तीन चूल्हा जरइहें। ससुररिया से आइब तीनों जनी कोर कूद कूद के खाइब, और जब जाए लागिब तीनों ओर से विदाई पाइब। एक एक साड़ी देइहें तबो हमरे तीन ठो साड़ी होइ जाई। तब बिट्टी, ससुररिया जाए के तैयारी होइ गए? तैयारिया तो कुल कइ लिहे, अब लाव हमार बिदैया दे दे तब ना ससुररिया जाइब। बिदाई चाही तोका? अरे तोरे जैसन कुटनी बिटिया त आज तक हम देखबे नहीं किहे। ससुररिया में जात जात मारे घर में झगड़ा लगाई दिए। काव कहे हमरे छोटकी पतोहिया से कि चानी क गहना प ओका सोना क पालिश चढ़ा के हम दिए हई। जब गहनवा लिहे रहे तब तै घर में रहे है कि जौन तै देखे है? नाही माई, ई तोका के कहि दिस रे? जरूर केहू माई बिटिया में झगड़ा लगावत बा। लाव हमार बिदैया जल्दी दे दे, हमें ससुररिया जाए में बहुत देरी होत बा, कब पहुँचिब हम? बिदाई चाही तोका? घर में झगड़ा लगा के बिदाई लेबे? रुक, अब्बे तोका बिदैया देत हई।